आज छोटकी दिवाली है और चलत हई कुल लकड़ी उकड़ी तोड़ के धरब घरे में, और धरे के बाद ना हर एक चीज के तैयारी कर ले, ताकि जाई के पड़ोसन के यहाँ और उनका लियाए के जाब मार्केट, और मार्केट लियाए के जाब ना, हर साल के जइनैया पूरा खूब ढेर सारा सामान खरीदब। और ओकरे बाद जवन हउवे, जवन जवन पड़ोसन रही संगे बताई तवन तवन खरीदब। काहे के ओनही थईन एक हमें बतावे वाली कि कवन सामान कहाँ यूज कइल जात है, कैसे कैसे लागत है। और ओतना तो पूजा पाठ करे हमरे आवत नाई, और संगे संगे रही त हमें बताई। जब बियाहे करे हमें कुछ पता ही नाई रहा, ओए बेचारो हमें कुल बताई। भगवान से, लक्ष्मी माई से पूजा पाठ करा, मतलब कि जवन जवन मान जात हम मन्नत कुल हमें बताइन, हमरे इतना बुद्धि ज्ञान नाई रहा। त इहे साल फिर उनका के लियाए के जाबे और खूब पड़ाका उड़ाका खरीदब और दोनों जनी हर साल के नाई मस्ती करब और एक ही संगे पड़ाका उड़ाका बोलाई। पहले हम लकड़ी तोड़ लेई। अब का बताई, गैस भराए होई तब लकड़ी न तोड़े के पड़त, चूल्हा खनवा बनई और थोड़ से धर जाई, गैसिया पे हो जाते। हमार खनवा थोड़ा जल्दी हो जाते, वैसे अबे ज्यादा लेट ना होता। हमार मना का जाई पहले उनसे बतियाए आई, का पता कौनो ओरी चली न जाए, उनकर बूढ़ा पढ़ावे जात ही, उन्हें सहेज देई तब आपन काम करी, बल्कि यही रहा देत है। अब जाके उनसे बेचारों से बतियाए के आई, तब ओकरे बाद आपन काम करब, काहे को हमार बहुत सपोर्ट करत ही। का भगवान, हर साल का दिवाली हमार कितना अच्छा होत रहा। पूरा परिवार मिल के हम सब दीपावली मनाई, सब इकट्ठा होए, कितना अच्छा लागे। परिवार पूरा भरा पूरा रहत रहा। पर ये सौ के दिवाली हमार इतना खराब निकल गई कि कुछ पूछा मत। पूरा अड़ोसन पड़ोसन सब दीपावली मनाई, पर हमरे घर एक दिवाली सब एकदम बेकार चला गवा। देखा हमरे पड़ोसन कैसे दिवाली की तैयारी करत हैं, पर हमार दिवाली कौने काम का। सब इकट्ठा रहत हैं परिवार। यहाँ जेकरे परिवार रहत हैं कोनो इज्जत ही नहीं होते, पर जेकर परिवार दूर हो जात है ना, उनसे पूछा कि हाँ, जब तीज त्योहार कुछ नजदीक आवत है, परिवार के कितना याद आवत है। अरे दीदी। हाँ। और कहाँ? अरे, आज छोटी दिवाली है ना? हाँ, छोटी दिवाली आऊ ना। हर साल हम सोचे दीदी आवत रही ना, हम दीदी गले लागत रहे, दीदी अउबे नाई करिन, हम ही चली। और ठीक हो? हाँ दीदी, और ठीक है। अच्छा। कहत रहे, हाँ। चला शॉपिंग वॉपिंग करे चलबू मार्केट? ऐसा हमार मन नाई करता, हमारे शॉपिंग। काहे, तोहार मन नाई करता? ऐसे ही। अरे, त हर साल इतना पड़ाका उड़ाका बोलावत रहू, जब साथ में पड़कवा लियाबू तबे तो बोलाबू, इतना मायूस काहे तू हो? ई बार हमार जना मन ही नहीं करत दिवाली वाली मनावे, ऐसा लागत है कि सब कुछ अधूरा अधूरा रही हो बाबा। देखा, परिवार में जब सब कुछ ठीक रहत है ना, तब हर चीज अच्छा लागत है, छोटी छोटी चीज में भी खुशी मिल जात है। जब परिवार में कुछ ठीक ही नहीं है, वह मम्मी उहर अलग रहत हैं, परिवार सब उधर अलग रहत हैं, हम इहर अलग रहित है। भले हम अपने घरे है, फिर भी हमें अपने नैहरे का हमेशा याद आवत रहत है, कुछ ठीक नहीं है। ई हमार दिवाली वाली कुछ मनावे के मन नहीं करत। नाय मन कहत, लेकिन का करबू, जवन रीति रिवाज चला बा करा। अब कई दिन तक ला गम में ऐसे बैठी रहबू? फिर भी दी, होत नहीं कि अब ये है याद आवत है कि पिछली दिवाली पे पूरा परिवार इकट्ठा रहन, कितना मस्ती मजाक होत रहा। पिछली बार हम नैहर में ही रहे हैं, कितना मस्ती मजाक होत रहा, सब इकट्ठा बा रहन, इतना अच्छा लागत रहा। अब ई साल वाला दिन देखा, कितना बुरा दिन है हमें सब बिना। हमें बड़ा तकलीफ होता, ऐसे ना बोला। अब जाए दा, जवन होई के रहा होई गया। चला सर सामान लेके आवा, तुहू दिवाली मनावा, हमहू मनाई। हे दीदी, हमार दिवाली ना रच्चो मनावे के मन करता। तू ससुराल में बाऊ ना, लेकिन ससुराल के लोग ये कही ना कि का नैहर में जवन कुछ भा त भा, लेकिन ससुरे वाले नाई समझते कि तोहे का भवा का नाई भवा परिवार में, लेकिन सब ताना देही तोहे। जवन ससुरे के फर्ज बा ओका निभावा, दिवाली मनावा। हम तो कहित घरे में सब जने मनावत, पर हमार पता ना, ना दिले ही नहीं मानत है कि हम दीपावली न मनाई। अगर तू ना मनउबू त हमहू न मनाई। अरे नाही, तोहरे घरे में सब कुछ ठीक ठाक है, परिवार में सब अच्छा है, तू एकदम खुशी खुशी मनावा ना। सब ठीक ठाक थन, जब इंसान जेके आपन समझत है, जब उहे दुखी रहे तो उ इंसान के दिल कैसे खुशी होई के दिवाली मनाए। हम तो थोड़ी देर के लिए भूल गई रहे, हर एक तैयारी करत रहे, हमहू दिवाली मनाई, हमका खूब खुशी में रहे। अब हम आए के बाद हमहू तकलीफ होई। हमरे बूढ़ा उढ़ा हन, कहत हैं, "अरे बिना मतलब का मुँह लटकाए के बैठी रहत हिन, जब देखा हुक्का के नाई मुँह लटकाए रहत।" वो हम खोए है दीदी, हम जानते हैं ना कि हम का चीज खोए है, सब सुना ना पहले, जाने। जेकरे ऊपर पड़त ना उहे जाने। अब इनके वो तोहरे बूढ़ा के ऊपर कुछ पड़ा नाई बा, और जौने दिन उनके ऊपर कुछ पड़ जाए, विपत पड़ जाए ना, भगवान करे ऐसा ना होए, लेकिन कहा नाई बा केकरे ऊपर कौन विपत कब पड़ जाए, कौनो भरोसा नाई रहत। तब वो इंसान के आँख खुलत है कि आज दूसरे के हम कहत रहे, हमरे ऊपर ही पड़ गया। अब बताओ, हमार गा बा, हम ओकरे संगे हमेशा उठी है, बैठी है, हर चीज करे है। जब हम कोनो बात करी थे तो बूढ़ा हमरे कही कि अरे हम तो कही थे जितना तू परेशान हो तू और परेशान रहा, ऐसे सब जात रही। बताओ दीदी, कुल अच्छा लागत बोल के? देखा छोटका, का बूढ़ा कहत है, उनके कहे से कुछ ना होए। जब तक ऊपर वाला न चाही ना, तब तक केहू संगे कुछ नाहीं होत। ओ कहत हैं, कहे दे, उनके ज्यादा घमंड अकड़ बा ना, तो सब घमंड अकड़ सब भगवान के आहार है। चाहे भगवान ना क्षण भरे में चूर चूर कइ दें। यह नाते देखा, का बताई, अब दिवाली न मनउबो? हमार ना, हम तो कहत है बूढ़ा उढ़ा सब जने आपन मनाओ जा, पर हमार दिल नाहीं करत मनावे के। तब काउ कही, तब हमहूँ न जाब मार्केट ये साल। दुआर में दिया वाला आ रहा ना आइलू। हम तो तोहरे भरोसे रहे कि तू चलबू, हम सब हर साल मार्केट से चली था, अपन खुशी खुशी लेके आई था, कितनी मस्ती में हम सब हंसी बोल के दिवाली मनावत रहे, रात की छुड़छुड़ी पड़ाका छोड़ावत रहे। जब तू हमरे संगे, अब तू उदास रहबू, हम पड़ाका बोलाई, ऐसन नाहीं होइ सकत। ऊपर वाले के दीदी पता न का मंजूर रहत है, हमरे सके संगे हमेशा ही गलत होत रहत है। हमेशा हर साल हमार सके त्योहार ऐसे चला जात है, जो कि हम सब हमेशा केहू के संगे हम सब बुरा नाहीं करे, तो ऊपर वाले पता न काहे अच्छे के संगे हमेशा बुरा करत हैं। हो जात बहिनी, कहा नाहीं न कि अब आखिर अच्छे के संगे सब कुछ हो जात है, बल्कि जे बुरा करत है, वो बल्कि बहुत शौक से चैन से जियत या। लेकिन अच्छे लोग के भगवानो पहचान ले हन, अच्छे लोग के संगे ऐसन ऐसन घटना, ऐसन ऐसन चीज कइ देथिन कि आँखी देखा नाहीं देख सकी। तब दिवाली के हम जाए दे छोटका, कोनो टेंशन जिन ला जानो, टेंशन जिन ला, हमहूँ न मनाई दिवाली। नाही दीदी, तू काहे न मनउबू हमरे चलते? मतलब मनाइब, अब घरे में तो मनउबे करब, ई होई कोनही देखी देखा है, नाहीं मनावत है। और जौन का ना? मतलब जौन थोड़ बहुत सामान बा घरे में, उही सब मनाई लेब, अब हम मार्केट उर्केट न जाबे। हमको कोनो खुशी कोनो नाहीं बा। काम होए, तैयारी उयारी करावे, खुद बताऊ संगे आ जा, पर अब अपने घरे में हम कुछ ना हाँ, करब। तैयारी त करे के बाटे। का करे के बा? चला खाना उना पीना बनावे के रहे त हम तोहका बोलाई लेबै। आ ओकरे बाद दिवाली है, अब जान तू हमार तोहार दर्द सब न समझी ना। सही बात है दीदी। हाँ, त खाना पीना बनावे के रहे तोहका बोलाई लेबै, और थोड़ा से घर और सब साफ सफाई, जहाँ पूजा होई, लिपाई उपाई बा। हमार त इहो कुल पहिने ओढ़े के मन नाहीं करत रहा। बूढ़ा कहत हइन, "फुहरियन की नाईं बैठी हऊ, तोहरे केहू चला गवा, अब हे ही हो।" उल्टा सीधा बोलत दीदी, हमसे बर्दाश्त नाहीं होते। हमार इहो कुल पहिने ओढ़े के मन ना, खाली बूढ़ा के चिल्लाए के नाते हम तैयार होइके बैठी है। ज्यादा बोले देवा करा, तू जिन बोला करा। तोहार समय खराब बा ना, त ना बोला। अगर जब समय खराब रहत ना, चाहे सास होय, चाहे ननद होय, बहुत सास ननद एक जैसे नाहीं होतिन, सब किसिम किसिम के होतिन। तोहार समय खराब बा, तू सुना, लेकिन जवाब सवाल जिन करा, ठीक बा? बोलो ना, बिना बोले इतना ताड़त रहतिन, हमें इतना परेशान करतिन। जौने दिन मुँह खोल देब, हमें लागत वो दिन हमें घरे से बाहरे निकाल देही। बेटवा का और चढ़ाए बढ़ाए देही, बेटवा तोहार मेहरारू हमसे लड़त है, भिड़त है। बिना बोले उनकर कान इतना भरत हिन, कहीं तू अलगे रहा, वो अलगे रहे। बतावा, बियाह कइके लिया, हमारे अलगे करे बिना। अलगे तो करे है ना, 6 साल से, 7 साल से अलगे तो करे है ना। बेटवा अपन पठाई दिन कमाए बिना, अब पतोह यहीं रखे हैं। अब हम ही सब है, देखा आदमी हमार कतौ चला जाते हैं, रिश्तेदारियों चला जाते हैं, ओ दिन ना हमका ऐसे लागत छोटका ना जाना हमरे केउ बटबे नहीं कि हम रात भर ऐसे टकर टकर ताकत रही थे। जब आ जाते हैं तो हमका नींद आवत है, मतलब ये होता है कि हमरे घरे में केउ बा, और जब तक आदमी नहीं रहते ना घर एकदम सूना लागत। और तू पता न कैसे हऊ, सोचा पहले। वो तो हमार दिल जाना दीदी, हम कैसे है। सबकर घरे में कुल काम जान ला दीदी ने, घरे के कमवा करे के ना मन करत, खाली ने बूढ़ा के नाते बूढ़ा हमेशा दांते चढ़ाए रही। अरे इनके रोग पकड़ लेहे बा, इनके ई सब उछन्नु होई गवा। अब जान ला हमरे नैहरे वाले इनके ज्यादा ही बोलत हिन, यही के नाते न मना नाई करत, तब वो दिना भर लगी रहे कुछ न कुछ। सोचा जैसे तोहे तरमेश रहतिन, अगर उनके बिटिया के बारे में ऐसे केहू कहे, उनके ससुराल में तब महतारी है न, उनका दर्द होत होए बहुत। और उहे सोचे करई, अगर सास ई समझ लें कि जैसे हमार बिटिया हइन कतौ हम किहे है, वैसे कतौ से हमरो पतोह के बिटिये ही आई बाटे। अगर ई सोच के चले ना, कभू परिवार में बिगाड़ होबे न करे। लेकिन ई सब नाई समझते हैं सब। तू रोवा ओवा जिन और टेंशन खत्म करा जानो। तू एकदम अच्छे से रहा। जाए दे, दिवाली ना बनावे शौक बा, जिन मनावा, अगर बूढ़ा उढ़ा मनइहीं, ओहिन तुहू जाऊ, हाथ जोड़ के बैठ लू, भगवान से, लक्ष्मी माई से मानू कि कौन खुशी हमें दुहू, हमार तो खुशी छीन ले हऊ, कौने हम खुशी में तहार पूजा करी, जौन तोहरे मन में रहे। देखा, हर साल तू हमका मनावत रहू, बतावत रहू कि छोटका ऐसे पूजा करा, ई भगवत देवी माई से मांग जाती, वही लक्ष्मी माई की जौन कुल हमें पता रहा, हम कहते, लेकिन अब हम तोहे बतावत है, तू इहे कुल मानू लक्ष्मी माई से। देखा तो हमरे घरे में सब इतना पूजा पाठ करत हन, पता न काहे भगवान रिसियान हन हमसे, कुछ समझे में नहीं आवत। भगवान केहू से ना रिसियाते, तू टेंशन जिन ला, हम जात हई और काम करी था, तोहे बोलाई रचकाऊ साफ करवाई दूँ। चलो ठीक है। हाँ, हम ठीक है ना। पठाई कोनो लड़कन के। हाँ, बूढ़ा हमरे आवत हन, बिना मतलब दांत पीसी अच्छा ना लागे। कहीं उही के साथ पकड़े हो जौन तू बिगड़ी हो, नहीं तो इतना बिगड़ी ना रहो। हमसे कहीं उनके तोहे भी न, कहीं ओकरे संगे जिन बैठा कर, उनके संगे जिन उठा कर। अरे वो दुनिया भरे घूम घूम आए के कवित्र पढ़ावत है, उहे ई सीखत है, तो घरे में हमसे लड़त है। एक दिन तोहई घर में डांटत रही ना, हम सुने रहे, तबे से हम कहाँ तोहरे दुआरवा आई था, सोची था हमरे नाते छोटका के चार बात सुनी, तो इससे अच्छा हम जाबे ना करी। वो तो आज हमरे, अब दिवाली रहा, अब हमार तोहार हर साल के मतलब मार्केट जात रहे, संगे आवत रहे, तो भाई हम तोहका थोड़न भुलाए जाबे। उहे बात। अब बताओ, पड़ोसे में हऊ, तोहे हमसे जरूरत लागे, हमें तोहसे जरूरत लागे। अब उन्हों तो जगह जगह, जगह जगह घूम के चली आवत हैं। हम घरे में हम इतना परेशान रही थे, सोची थे तोहरे लगे आई, थोड़ा मन इधर उधर होइ जाए, पर वो कहूँ न जाए देते। रच के हमें बाहरे मुहारे झांकत देखे, "अरे, के के झांकत है? अरे, हमें पता बेटवा कावत बताई थे कि बामन लवंडा ताड़त है।" बताओ, ये कोनो बात होत काहे के? बामन लवंडा टाड़त, अगर टाड़े के रहा होते तो आज आदमी बियाहे काऊ दोंगे रहन, ओकरे बाद तब से परदेस चला गए ना, तो ये घर में तू रहतू का, ऐसन होतू त? जा दीदी। लेकिन जेकर जैसन सोच रहा है। ऐसन करत तू न चली जाना, देखो वो बूढ़ा हुआ कनी का करत है, भाई देखी ही ताऊ सब्जी तोड़त है। देखा, अबे बूढ़ा के जब तक राज बा, जब तक बूढ़ा बाइन, तब तक हमार तोहार ऐसे मिलना जुलना रहे चोरी छुपे, और जौन दिन आँख मून लेई, वो दिन हमार तोहार तराज आइन जाए। हाँ, देखा, गइन हमरे पतोह के लगे बिगाड़े है। अब चाची उनके पूछी तो वहाँ रुक जा। तब हमें तोहे के रोके। चला दियो जलावे का अब टाइम धीरे धीरे होता। हाँ, चला ठीक। और टेंशन जिन लू, अच्छे से रहू, हम मार्केट न जाब हमहू ये साल। नाही चली। नहीं, हम जाब ना। मच्छर काटता। ठीक बा दीदी, जा। बतावा, सब जने त्योहार मनाई, हमार त्योहार। का रे, त कहाँ गए रहे? कतौ ना गए रहे, वो गए रहे, हम दुकानी जात रहे सर सामान लेवे। हम जानत हई है, तोहरे पतोह के लेके गई हबो चढ़ावे बढ़ावे। ऐसे कैसे तू कह देत हू अम्मा, तोहरे पतोह के ले, तोहरे पतोह के लेके हम का करे जाई जवन हउए? आज से ना हमरे पतोह के लगे जाऊ जिन तू। अनाज से जानत हू ना, जौन हमरे पतोह के इतना बिगाड़ के धई दे बाबू है, हमरे मुड़े बैठे तैयार भई बा। और तू ना, तू जैसे तू गाँव भर नाचत हऊ, छुछुआत हऊ, इससे हमरे पतोह कहीं ना आवत हऊ। अब जाऊ जिन ना तो थुथुनी फोड़ब तोहार। आई, आई। पतोह इनके नाते रोवत है, इतना बेचारी कष्ट में रखे हैं, बेटवा भगाए हैं मुंबई और पतोह रखे हैं घरे में। इ ना चाहत हैं हमरे नाते हमार पतोह रोवत कष्ट में बाटे। ओकरे ऊपर तो भगवान खुदे बेचारी के विपद डाले हन, सबसे बड़ी विपद तो तोहू डाल देहे हऊ। अब बतावा रजको का हम साहस दे के नाते बेचारी के लगे चली जाई था कि हाल चाल हो जाए, रजको जुआन मान हो जाए, उल्टा हमही के पेरत हऊ। जा तू कब तक रहबू? जब तक जीबू तबे तक ना, न रहबू त हमार ओकर रास्ता उबई करे। ए जा, आउगा। ओइसे उ छोटकी बेचारी बैठी हो अकेले सोच में, टेंशन में, का अगर भगवान दुख न डाले होते तो वो घरे कितना काम रहत। और आज बेचारी इतना उदास बैठी बा। भेज के बोलवाई ले बच्ची के, अउतिन दुअरवा लीप देतिन, हम और जाए कौनो काम कइ लेइत। हे भैया, बटबो नाई किया का? बच्ची रे। हाँ, अम्मी। यहाँ आवा। हे भैया। हाँ। आऊ, छोटकी चाची के जाता कहि देता ना। हाँ। छोटकी चाची तोहई हमार अम्मी बोलाइन है। अच्छा। हाँ, जा बोलाई के आवा बाबू, देख तोरे केतना कुल मूड़े माटी बा। जा बोलाई के आवा, दौड़ते जा। ठीक बा। बोलाई के आवा। जब देखा तब गम में बैठी रहत बेचारी, ओकर जना दुखा हमसे देखी ना जात है। आइत लेहे है बेटवा से, अब बेचारी देखा आवत है कि ना आवत। अउबो करी हमरे लगत हम उन्हें कमवे बिन थोड़न बोलावत है। अरे हमरे लगा लगा रही हैं, कम से कम उही में भूली रही हैं, आपन दुख तकलीफ भूल जाई तो उनके शांति मिले। अब बेचारी अकेले उही पगले जैसे बनी रहत है। अब कैसे भूले दुख, हमरे ऊपर पड़ा होत का हम भूलित, क्यों न भूल पाए। बहुत तकलीफ होत बेचारी के बारे में सोचित हमें। आवत है ना, कह दे तू बैठा हम लीप लेबई। अउ वो लगा रही तो हमार कुल कमवा हल्दी हल्दी हुई जाए। अरे राम रे राम, तबीयत तो ठीक नाहीं लागत बे आज। दीदी हमरे का जनी का करत होइहीं बेचारा। आज बताओ, हमरे चक्कर में खाली आपन दीपावली नाहीं मनावत हईं, कहत हईं जाए दे छोटका, पर ऐसे थोड़ी होत है। हे चाची। का बच्ची? मम्मी बुलावत हन हमार। अबहीं कोनहीं के बात करते रहे, चला आवत है, कुछ करत हईं का? नहीं, बैठी रहीन, का दिन अब जा चाची बुलाए आवे। चल अच्छा ठीक, हम आवत ही। चला। देखा उनकर उमर भगवान करे और लंबी दे, नाम लेहे कि हाजिर होई गयन बुलावे वाला। आवत ही, चला। चली देखी भैया कौन काम इनकर। रुका। अबे आई नाई। मम्मी, हम कही रहे चाची से। काउ कहिन भैया चाची? कहते अब्बे आवत है। आवे कहिन ना? हाँ। अच्छा ठीक बा, जा। हम जानत रहे बेचारी आए जरूर, लेकिन ओकर बुढ़िया खेते कियारी न गई हो, तब वहाँ चार बात सुनबो करी हमरे वजह से। का हो दीदी? आई जाओ बहिनी। गोबर ओबर डालत हऊ, हाँ? हाँ, हम कहे झूठे हुई अकेले घर में बैठी है, जवन हो गई। बैठी त रहे, बूढ़ा गई हैं बाजारे। कहत ही जात ही हम। चला बाजारे गई हैं बूढ़ा, त हम कहत रहे गोबर रच के लिपवाई लेबू। गोबर लिपवाई ले। अरे दुआरवा रच के लिपे ही दियो वो लेसाए, अब न मन कहे तू बैठी रह, हम लीप लेत है। कबो डाले नाही दीदी, त आवत नाही हमरे, भले वैसे लगवाए लेबे, मतलब जैसे देख देख के। चला संगे लीपा, निक लागे, आवा। चल। बूढ़ा हमरे चूड़िया तोहार खराब ना हो जाए। चूड़िया का खराब हो जाए? चला लीपा, तू हरिया बैठ जा, मैं हरिया बैठ जाई। ऐसे सीधे हो लीप ला। इतना ही बस लीपे बा? हे, ये रच दियवा लेसइ बिना। हमें खाली डर लागत अपने बूढ़ा के जानू, कहूँ पीछे से आए गए त हमार त नौबत करबे करिही, तोहरो नौबत ए करिही। छोटका, तू ऐसन करा, बैठी रहा, हम लीप लेत हई। ठीक है दीदी, लीप। हाँ, अब आए हमरे वजह से चार बात सुनबू बहिनी। वो तो हम तोहे अकेले के नाते बोलाई ले, संगे संगे रहबू, तोहरो दुख बटा रहे। तू अकेले सोचत रहा, तू हमेशा टेंशन में। का करी दीदी, बूढ़ा में कह गए दिया उआ भेज दे, संझा कहीं दिया निकाले के बा, अब चली ओकर दिया तो उआ भेजे हो कि नहीं? नाही, चलते भेऊ। तू जा तब, जानू, जा, नहीं बा हमरे नाते चट्टे सुनाई बहिनी, का मतलब रे, तू जा। नाही तो थोड़ी देर बैठ ले तब जाई। नहीं, तू जा, तू जा, अबे वो टाइम लागे, हम तो निसार भई दिया हुआ। हाँ। हाँ, ये तो लीपत है, धानो कटा बा, धानो धराए। तब जाई हम भेज तू जा, हाँ। नहीं तो बूढ़ा बिना मतलब टनक जाही, अच्छा ना लागे। बेर बिसई गया बा, जा जल्दी से। चलो ठीक है दीदी, हाँ, हाँ? जा। कौनो काम होए तो फिर हमें बुलाए लूँ। हाँ, ठीक बा, जा। ठीक है, ठीक। बेचारी बतावा, एक आखर बोलवाया, भाग के चली आई है। केतना हमें बिन मरत रहत थी। भगवान करई ऐसे सबके देवरान जेठान बनी रहे। हम लीप लेत हई जवन हउए। इही दिया धई देही, इतना लीप, कुछ बिचाई आई दका, आई होए कुछ। छोटका गइन बतावा, अबहीं बुढ़िया आए, चार बात सुनाए, एनहू कम ना आई है। अब बतावा, दिया निकाले के समय भव, इतना बुद्धि रहे चाहे, दिया निसार दे होती। अब दुख तो सबके ऊपर रहत है, अब का करे? अब दुखे में रहे तो दिया बाती ना करे, दिया बाती ना निसारे। अब निसार देही समय से ठीक बने भा, चार बात बुढ़ियो सुनाए उन्हें। का बताई, जलावे के त इच्छा नाहीं होते, पर का बताई, जलावे के पड़बे करे ना। बूढ़ा के त उनके हमरे दुख से का ले देगी वो। हे लक्ष्मी माई। जलावे के त रच्चो इच्छा नाहीं करत, पर का करी, जलावे के त पड़बे करे। नन बूढ़ा माई वैसे कच्चा चबाई जाई हैं। भगवान अबे डूबा नाहीं हैं, तो पे दादी हमें बोल रही कि भगवान डूबिए हैं।